आज बतावा, नउवा ससुर का बताई, झगड़ा कइ लिहे तो सारा पैसा छीन लइ गया। अब वही घरे जा तो पंडितनियो हमार कही कि रात भर तो गया का लइ आया। अब का ये सीधे पिसान से जिंदगी गुजरी? चल तो आज कौनो और दिमाग लगाई, लेकिन खाली हाथ तो न जाब ना, पंडितनिया हमका रहाई न देई घरे। चल तो अब गाँव में तो पहुँची नहीं आई है, अब जहाँ देखी कैसे व्यवस्था। ले, पानी पी ले, ले, पी ले पानी। ना पीबे? पी ले, कोर खा। हाँ। अब बियाह होई हमार, तोका और केउ खियाई आई तब? ले, पंडितवा कहे बियाह करावे बरे। हाँ, बियाह होई, ले पियो, ले पानी पियो। हरियर नहीं बा, हरियरे बरे नहीं खाती, हम जानत ही। तोका हरियर लियाई तब छोल, तब खाबे। आओ खाई ले, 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 ले। खाई ले कोई। आज हमार बियाह होई, कहे बा पंडितवा, हमका मिला रहा ना। बकुलिया का बछिया है, क्या बकुलिया खियावत बा? ले, खाई ले। हल्दी राजा, हमार तो बड़ी बियाह होई। सुंदर है, आज बकुलिया के चूतिया हम बनाई। हाँ, जल्दी कोर खाई ले, हमार बियाह होई। चल, ठीक है, बकुलिया ला। कहे बा। कहो बकोली। जय राम पंडित जी। खुश रहा, खुश रहा। का बकोली? बियाह होई ना? अरे बियाह होई तब। हाँ। लेकिन बड़ी दुविधा होई के। का भवा? अरे तोरे ऊपर राहु केतु के दशा चलत बा। हमरे ऊपर? हाँ, अरे राम हो। भारी ग्रह बा। तब पंडित जी? अरे तब पंडित जी का बताए, कैसे बताए, हम सोचत है वही, लेकिन बगैर बताए तोका उहो नहीं बता। अरे पंडित जी बतावा जल्दी, जल्दी बतावा पंडित जी। हाँ, सुन पहले, सुन। जानत है? हाँ पंडित जी। तै हमका रास्ता मिला रहे, लेकिन वहाँ, हाँ, वहाँ हमका ध्यान ना भाई। नउवा सतवा बंटवारवा करत रहे। अरे बंटवारा रहे, हमार लोग के हिसाब उसाब होत है, होई गया? हाँ। अच्छा। तो उतनी टाइम हम हड़बड़ान रहे, तहूँ हड़बड़ान रहे, हाँ। नहीं बता पाए। 2 दिन पहिलवा ना, हाँ। हम सोवा रहे घर। तब? तो सपने में तोर अम्मी आए रही। सच पंडित नहीं तो। हमार अम्मी 10 साल हो गए मरे, तू बताओ तो हम सपने में आए रही है। हाँ, उहै कहत है, तोर अम्मी मर गई बा। तब? रतिया में तोहार अम्मी आए रही, बहुत रोवत रही। ना पहले रोवत ही। रोवत ही न यार, बकोली सुनबा पहले। अब उन तो मरिन गई है। अम्मी हमार मर गई, हाँ। हाँ, तो लेकिन वो कहेन कि बकोलिया हमार बा, ओका केउ कुछ बताएस नहीं, ओकर तू बतावा, गौ दान ओन करे रहे। अरे पंडित, बकोलिया से कहा था गौ दान करा, बतावा, ओकर माई आज 10 साल होई गे मरे, कहा था तोहका हमका मिली रहिन, घबरा जिन तू, हम नाऊ अही। नाऊ छतीसा होत ही, घबरा जिन, तोका हम बताऊ, बहुत तोका धूर्तबाजी करत हा, तोहार धूर्तबाजी एक्कौ न चलई देब हम। तोका अपन साथ छोड़ाए हा, घबरा जिन, ठीक बा, तू पहले हियाँ हटा तब हम अपन करदर्शना तोका दिखाई, काहे घबरात हा, तोका हम कमाए खाए देब, जैसे तू करे वैसे तोका हम झेलाए देब। अबे तोहार अम्मी जौन यहाँ ना नरक में बा। नरक में? बहुत कष्ट बा ओकर, बहुत दुख बा, बहुत कष्ट बा ओकर। कुछ तू करा बेटवा, नाहीं तो ऐसा तोहार अरे पंडित जी, कोनो उपाय बतावा पंडित जी। सुना, सुना, सुना। अच्छा, ये एकर माई बा? नाही, मर गए, 5 साल हो गए मरे। इस राहु केतु एकदम चढ़ा है तोहरे ऊपर। तो पंडित जी, एका का करी? ये तोहार बियाह ना होत बा। हमार बियाह नहीं होत बाटे। ई बछिया तोहरे सहत नाही बा। अरे पंडित जी, कोनो बतावा, एका हटाई जल्दी से। सुना, एक पंथ दुई काज कइला। तब? मतलब तोका बछियो छुटकारा मिल जाई। हाँ पंडित जी। और तोहरे अम्मियो को छुटकारा मिल जाई नरक से। स्वर्ग चली जाए। तू एक कह दे गौदान हमरे हाथे। तब पंडित जी, हमार अम्मी जो है स्वर्गवास हो जाए। हाँ, तो स्वर्ग में चली जाई, ई बछिया तोहरे साथ ना आए, तोहार बियाह हो जाए बेटवा। स्वर्ग में चली जाई? हाँ, चली जाई तुरंत। हम पूरा पत्रा उतरा बाँच लिए रहे वही दिन। अरे पंडित जी, जल्दी से एक कौनो दिन करी, बतावा समय कर। अब आई नहीं कह दे ना। ये लगते हैं ना? हाँ, ये लगते हैं, कह दे गौदान। जितने जल्दी खोलबे, उतने जल्दी तोर जा, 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 तबे हमार बियाह नहीं होत बा। एक हटाओ जल्दी से। जल्दी खोल। ले पंडित जी, जल्दी से। चल, एक ही आओ, एक ही आओ। इधर से पकड़ा। आओ। पूरा पकड़ा। आओ। No, no, no. आओ, ले, आओ। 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 जाए बकलोली बेटवा। हाँ। अब आज मैं जान ग्रह नक्षत्र सही नहीं रहा। तब पंडित जी, हमार बियाह कैसे होई फिर? बियाहवा होई तो बेटवा के पकड़ के बांध लिया बहिन। हम सवेरे ना आउब, दिन ना निकला रही तब। वाह, और जा, हम जाते, पंडित जी, जा फिर तू 10 बजे कल आया। हाँ, जा तू पकड़। जा, जल्दी पकड़ी ना। हाँ, जा। आया पंडित जी, जल्दी, हाँ, आओ, जल्दी बियाह आया। जरूर होई। और चक्कर मार, बियाह ना हो पाने, पंडित आज लगा होती तो हमारा बियाह ना हो जात। भागत यहाँ। कल 10 बजे तो अगर पंडित जी आई ही। अरे बकलोली। अरे नाऊ ठाकुर। तोरे लगे पंडित आए रहे न। हमार बियाह करई ठाकुर। हाँ, तोहार नाश करई ही, बियाह ना करई ही। हाँ, नाश करई ही। तब? हम सब सुनत रहे खड़ा खड़ा वहीं चुप्पे से का बोलत रहेन। हमार गाय ले जात रहेन पंडित, बियाह कहीं कराओ तो आज। तोहरे अम्मी के मरे कई साल भवा? 10 साल हो गया ठाकुर। 10 साल में बतावा, तू अपने खाए पिए जियत हा कि तोहरे अम्मी खियावत पियावत क्या है? हमका मेहनत करे पड़त खुदे के। हाँ? हाँ। पंडित कहेन, तोहरे अम्मी हमका सपने में मिली रहेन। हाँ, बतावत रहन ना ठाकुर। ई पंडित बहुत धूर्तबाज हैं। नहीं। और का? गाय न दे फिर। हमार बात सुना। हाँ। ई तोहार गइया ना, हाँ। हम 10,000 के बेचवाई देबै। ये का? और का? अरे, दाऊ ठाकुर, कोनो जुगाड़ तू पंडित का फ्रिये मांगत है। हमार बियाह करई हो। तोहार बियाह हम कराउब, दूसर पंडित नहीं करई ही। एकदम धूर्तबाज हैं, इनके साथे हम जजमानी करे ही, आधा जिंदा हमार हक मार लें। तब? हमसी एनसी होगी मार। एका 10,000 बेचौबे? हाँ, हम गाहकी सेट करे ही। ए ठाकुर। हाँ। मगर 10 बजे कल आवे कहे हैं पंडित यार। मेरे पास बहुत अच्छा दिमाग बा। बताओ, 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 बताओ। काने में बताई देई। चुप्पी वाली बात है क्या? हाँ। बताओ जल्दी से। समझे? अरे समझ ही गए। हाँ, अब पंडित के गाय न रहे। हाँ, अब हम जाते हैं। जल्दी आया, 8 बजे आ जाए अब फिर। बहुत जल्दी आओ। जा, भाई, प्रिया जल्दी से आया। बहुत जल्दी आओ। अरे राजा, हमार गाय बिक जाई। अरे राजा, जा पंडित। का बकलोली बेटवा? लागी गुरु। का भाव, काहे इतना अफसोस में? हम आइ गए ना, तो आज सब कष्ट दूर हो जाए। ऐसा करा, चला, बछिया लग जाई हम। गुरु जी, पंडित जी। हाँ बकलोली, बोल। गाय बेच डाए हम। गाय बेच डाए? हाँ। अरे, अब तो तोर माई कैसे स्वर्ग जाई, अब तो ये नरके में रही, बहुत रोवत है। ये चीज तो हमहू दुख है, मगर पंडित जी, हाँ। हमहू के चीज बहुत दुख है। आज हम रात में सपन देखत रहे। बाबू सपन देखे है? हाँ। का सपन देखे थे? तो है बाबू मिला रहे ना हमका। सही हमारे बात। बाबू कैसे आ गए बे? आज कई साल हो गए मरे। पंडित, जब हमरे मम्मी तोहका मिल सकत है सपने में, 10 साल हो गवा, तो है बाबू 12 साल हो गवा, हमका ना मिली? चल अच्छा ठीक बताया, हमार बाबू मिला रहन का भवा? बाबू तोहरे ही कहेन हमसे, हाँ। कहा कि बकलोली, तोहरे मम्मी स्वर्ग में बा, हमार बेटवा झूठ बोलत बा। अरे बाबू कहे? हाँ, कहेन, ये से तू गाय बेच दे, ओकर आवे के पहले हटाई दे गाय, नहीं तू नरक में चला जाबे। ये से हम पंडित जी बेच डाए गाय। अब कैसे तोहरे बाबू के बात काटी पंडित? जा जैसे करा उसके ना अपन भोगब, हम का करे?